राजा हमरे मने तुही भावा थ्या, राजा हमरे मने तुही भावा थ्या, तू तो घूम घूम घर ही में आवा थ्या। रानी हमरा कहा तुही मनतिउ ना, रानी हमरा कहा तुही मनतिउ ना, हमरे अम्मा के संगवा में रहतिउ ना। हे जिज्जी हे, बड़े जने कहाँ गए? ए, पता ना कहाँ गएन। खनवा तो तुही दिहू है लाई के, खाए के का जनी कहाँ निकरेन है, हम देखत हई। ए, हमसे तो बतौबो ना किहन कहाँ जात हई, कहाँ ना। निकरे होइहैं कहूँ, अपन गए होइहैं घूमे टहरे। नाहीं का पता बहिनी, खेतवा कोरिया गए होइहैं। कहत रहेन धनवा देखिए काटे लायक भा बा। हम तो जानी जिज्जी, तू जानत हू कहाँ हैं बड़े जने। हम गए रहे ना बहिन खेतवा के, खेतवा ओतवा के लगा नाहीं देखाने हैं। कौनो काम रहा बहिनी, ए कहा फोन करी। हे जिज्जी, वो गेहुआ लइके जाए के रहा, गेहुआ बनाए के रखे रहे है, अब आज एको भी आटा नाय बा। हम सोचेन बड़े जने लइके चला जातेन, गेहुआ धई देतेन मशीनिया पे, अब बस अमवा तक का पीस उठत। नाहीं तो जिज्जी शाम के कौनो चीज नाय बा, वो सिर्फ चौले बा, ना सब्जिये बा, ना आटवे बा, और दलियो खतम होइ गई बा, दलियो ना बा, वो सिर्फ चावल चावल बा और कुछ नाय बा जिज्जी शाम के ताई। अब्बे आवत होइहैं बहिनी, देख लेई एक आधा घंटा और, नाहीं तो अब्बे फोन करबे, देखब कहाँ हैं। अहे जिज्जी, हमार बतावे के काम रहा, बताए देहे। अब तहार काम बाटे, चाहे बड़े जने के लगे फोन करा, चाहे जवन करा। अरे बहिनी, सोचत है कि एक घंटा लख लेई, का पता अब्बे आइ जाए, अबहिन बहुत टाइम बा। हाँ बहिनी लोग, बताए देहन, नाहीं तो इहे जिज्जी कहतीन कि का आटवा खतम भरा है कि एको आखर कहू है। ए, चाहे पिसावे पेरावे, चाहे ना पिसावे, हम्मे का करे के बाटे? इन्हीं के दू दू ठे लड़के हैं खाए पिए वाला, हमरे केहू नाय बा। का जानी कहाँ गएन, अबहिन तक का पता नाय लाग उनके। Hello, hello, hello. हाँ झिनकू बाबू, बोला। हाँ बोला मोटका, का मोहाई गउ फोन कइ दू? अबहिन इहे एक घंटा भय हम्मे घर से निकरे। अइसन बा, 1 घंटा भा हो चाहे 10 घंटा भा हो, ओका हम नाहीं जानित कै घंटा भय, लेकिन जल्दी से घरे चला आवा, जाने? काउ करे के बाटे मोटका जवन घरे चला आई? अबहिन हम घरे ना आवइया हई, आई 2 घंटा बाद। का जनी कवन इनके भेड़ पिरान रहत है, जैसे घरे से निकरा पीछन फोन आवत है, "चला आवा घरे, चला आवा घरे", मार गुहार मचाए रहत हिन घरे घरे। हमार काम रहा बतावे का, बताई दे, घरे में आटा नाय बा और गेहूं बनाई छोटकी धरे बा, आवा गेहूं लेके जा धई दा मशीनी पे। और कहत रही है कि दाल ना बा, सब्जी ना बा, जाके लेके आवा। कहाँ हया घूमत इतनी जून होई गे? ई मोटकी मारे रहत, हमार जान खाए रहत, जान। जैसे घरे से निकरी थे, 2 घंटा नाय होत, ऐसे पीछे फोन लागत है इनके, का जानी केतना काम भा रहत है। निमहुर काटो किनका कुछ कहि दत, का जानी कहाँ रहत हैं, नाय सुनते का कहत है। फोन के 1.5 घंटा होई गे, अबहिन तक का जानी कहाँ चुल्हबोतना बाय, लौटत नाय बा। जात ही हमहू छोटकी से कहि देब, कहि देब, "उहे सिर्फ चाउर बनाई दे आज संझा के, और रहे दे, रोटी सोटी जिन बना, उहे चाउर बनाई दे, नीचे ओहिमे नमक भर दे, उहे नीचे चाउर खात जाए सब जने।" हे बड़की भौजी, हे, हे। का सुखे भैया, कहाँ जात हया? हे भौजी, हे, अबे हमरे बात के विश्वास ना करबू हम कहब तो, तू खाली हमरे साथे चला, हम कुछ बताइब ना। अरे कवन अइसन बात बाटे सुखी भैया कि हम तोहरे बात के विश्वास न करब? ए जवन चीज कहत है आज तक का कुल विश्वास किहे है, आज तू अइसन कैसे कहत है कि तोहरे बात के विश्वास न करब? तू कहा तो पहिले कवन बात है? अरे मोर भौजी सही कहत है, आदमी कुल बात विश्वास कइ लेत है, लेकिन अपने मनसेधू क बात विश्वास नाय करत। अब भौजी, भौजी, भैया के नाय जानतू भैया का? अरे भौजी, उहे जवन बाटे, अब काउ कही भौजी। कौन अइसन बात बा भैया कहत है? ए झिनकू बाबू कहाँ हैं? अरे भौजी, अरे भौजी, जौन उहे चटकिलिया बा, चटकिलिया, वही चटकिलिया के सथवा भौजी, 1 घंटा से हम देखे वही दोनों जने बैठ के का जनी काव बतियात हैं। चला, चला देखावा तो भैया, चला देखावा कहाँ है, कहाँ है? है ये माई उनका लइके जाए, भगवती माई उठा लइ जाए उनका चुलपोतनू का। फोन करत हई हम, फोन करत हई कि आवा गेहूं लइके जाए के बा, लेकिन उ चुलपोतना सुनत नाई बा। अरे जब यहर वहर माई के लइ लइ घूम जात बा, त गेहूं लइके जाए के ख्याल होए। जिज्जी, यह बात हम तोहसे कल्हियाँ कहत रहे है कि जिज्जी, बड़े जने क हम्मे स्वभाव अच्छा नाय लागत बा, बड़े जने कुछ रौनक अलग लागत बा, लेकिन जिज्जी तू मानू ना है हमार बात। हमहू कहेन जाए द्या, अब तहार दुल्हा है, अब तू नाय मानत हो, तो हम का करे ज्यादा प्रेस डारी? देखा बहिनी दखिनहा, ये बात करे के टाइम नाय बा बात करे का। अब पहिले हम उनका निमहुर काटू के देखी कहाँ हैं उनका। आज हम ना अगर पाई गए तो आज उनका हम उसिन के चुरई देबै। अरे भौजी, जल्दी से चला, अब्बे कहूँ चला जइहें तो कहबू कि सुखे भैया तू झूठै कहत हया। हाँ, चला, चला सुखे भैया। हे जिज्जी, हे हमहू तोहरे सथवा चलबै, जानतू, हमहू देखी बड़े जने का कारनामा। हाँ तो बहिनी लोग, हम जानत रहे हैं जानू, हम कल्हिए परसों उनका देखे रहे यहर वहर बतियात फोन लइके। हम जिज्जी से जब बात उठाए तो जिज्जी नाय मानिन हमार बात, तो चलें, जब मान ले होती वही लागे तो का पता बात हियाँ तक ना पहुँचत। ना मानिन, चलें, हमार का लागत बाटे, उनके मनसेधू हैं, चाहे जवन करें, हमार थोड़ी हैं। बनवारी, बनवारी, हम तो यह कहब कि तू मोटका के छोड़ द्या, मोटका के छोड़ द्या, हम तोरे साथे बियाह कैली, देखा कितना खुश रहब्या। अरे सही कहत हो चटकीला, हमरो एक एक दाही मन कहत है, एक एक दाही मोटकी से इतना जीव कचाई जात है ना कि यह मन कहत ओका छोड़ छाड़ देई, लेकिन लेकिन का बनवारी जी, लेकिन का? ए, हम हई ना तोहरे साथे, तोहर साथ जिंदगी भी देब, जिंदगी भी। बतिया तो सही कहत हो, लेकिन ओसे जीत नाय पाइत। अगर एक हाथ हम मारित है, तो चार हाथ ऊ देत है। ओकरे नैहरवो वाले तनकी जबर हैं, यही के नाते बहुत डर लागत है। का पता अब्बे छोड़ देई और अपने नैहरे फोन कई दे, ओकरे नैहरे वाले कहूँ उठाए के लइ जाए, हमन के बलियाई दें। इतना डरवात है बनवारी जी, इतना डरात है ना, तबे तो तुहका मोटका डरवाए नहीं ना, तो कैसे डरवाए रहती? हम तो यह कहब कि छोड़ा ना और ना उनसे बतइबे करा, चला दोनों जने भाग चली। जब कह दिया पहिले जात है परदेस, ये कह के निकरे, जब दोनों जने भाग चले, एक दुई साल होइ जाए, फिर के इतना हमरे तोहरे पीछे पड़े? अच्छा, आवा पहिले चटकीला बैठा, पहिले बतियाई जाए, तब देखा जाए काव करे के बाटे, जानू। अब हियाँ एकांत बा, हियाँ जल्दी केहू आए ना। हउए एक ठी मेहरारू जात बिया, उ का अपने सबका चीन्हे जाने कि ये सब कहाँ कहाँ हैं। अये, उ चीन्हिन जान के हमार तहार का बिगाड़ ले? उ तो खुदे मजदूरिन देखात बा, देखत है, लड़किया बच्चे के सोझे कपड़ा लत्ता नाय बा, कहूँ माटी कूटी ढोवत देखात बाटे। कहाँ है रे बनवरिया? कहीं का महामाई उठा लइ जाए। हैया धरू भगवती काटू, निमहुर काटू आवत हई हम। अहे भौजी, वह उहै कोनवा देखा, उहै कोनवा उहै बैठा हैं, वह देखा भौजी, लेकिन हम न जाब, हम जाब न भौजी, हम हीं से लौट जात हई। जा सुखे भैया, तू का उनका डरात है निमहुर काटू का? उनका तो आज हम बताइब हम। अरे हम जाब ना भौजी, तू कहा चाहे जवन, लेकिन हम जाब ना। देख ले जिज्जी, देख ले, उहे अपने अखिए से देख लिया, मनतिउ नाय हमरे कहे पे। कहो, निमहुर काटू, तू का हैया माई उठा लइ जाए दहिजरू क पूत, तू हियाँ आइके बैठा है अपने माई के साथे। अरे, अरे, का जानी कहाँ से मोटकी पहुँच गए। अरे, चटकीला, चटकीला निकरा यहाँ से, जल्दी निकरा। अरे, का भय झिनकू के अम्मा, का भय इतना गुस्साने आवत हो? काहे इतना गुस्सानी हो? जवन हरिया भागी हो ना, पहिले हरी लौट के आवा, पहिले तहार खबर हम लेब। इनके हैया धरू तो हम खबर बाद में लेब, बाद में, पहिले तहार खबर लइ लेई। अरे, इनसे जल्दी निकरी, जल्दी, जितना जल्दी निकरब उतने भलाई बा, नाहीं तो मोटकी हमहू के न छोड़े। ई मोटकी भैंसियस के ब्या, अब हमें पकड़ पाई जाए तो जाने ला छोड़े ना। का बड़े जने, अब यह उमर में यह कुल करे के रहि गए तोहका? ए बतावा, तहार लड़किया बच्चा उतना बड़ा बड़ा भा हैं, पढ़त लिखत हैं, बिहान का शादी बियाह करे लायक होइ जात हैं। अब यह उमर में तू यह कुल करत है, यहर वहर मेहरारू लै लै घूमत है। अब बोलते काहे ना, बोलते काहे ना? का वो छोटकी कहत बिया, देख लिया। अब चाहे कि तोसे छोट होए चाहे बड़ा, अब चाहे जवन कहे, कुल सुनब्या, कुल, कुल सुनब्या दहिजरू क पूत। अब तोहरे मुँह में घी जम गया बा, अब बोले नाय निकरत बिया। हे झिनकू की अम्मा, झिनकू की अम्मा, हमें गलत न समझू, गलत। वो हमार दोस्त हैं, दोस्त, हमार कौनो प्यार वार नाय हैं झिनकू की अम्मा। आए रहे घूमे, मिल गई, तो हाल चाल पूछे लागी कहीं, और तोहार लड़के बच्चे कैसे हैं, मेहरारू कैसे बा, बस उहे कुल पूछे लागी झिनकू की अम्मा। तो हम बैठ गए, हम कहे इत्मीनान से इनका बताइन देई अपने घर के हाल। वही के ताई, वही के ताई झिनकू की अम्मा, यहीं हम बैठे हैं, और कहे लावा इनका तनकी हाल चाल बताई देई कुल। ले ला दहिजरू के पूत, ले ला, तहार दोस्त रही हैं, और लेब्या? अरे हे झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, हमरे ऊपरा से उतर, उतर जे रे, छोड़ दे हम्मै, नाहीं त मर जाब। अरे मर जाब रे झिनकुआ के अम्मा, जब हम मर जाब ना त राड़ होइ जाबे राड़, तैंका केहू न पूछे, जहाँ जौनी ओर जाबे सब इहे कहे, "वाह देखा, वाह देखा, आवत बाटे रड़ुई।" अरे झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, हम्मै ना मार रे, छोड़ दे, छोड़ दे, नाहीं त राड़ कही जाबे राड़। तोहका भगवती माई लइके चली जाए, तोहका हम छोड़ब तोहका? चाहे केहू हम्मै राड़ कहे, चाहे विधवा कहे, लेकिन हम तोहका छोड़ नाहीं सकित। अरे झिनकुआ के अम्मा, अरे झिनकुआ के अम्मा, जियरा निकरा, जियरा निकरा रे। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, छोड़ द्या बड़े जने के, छोड़ द्या, अब ऐसे गलती ना करिहैं, छोड़ द्या। अरे हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, बड़े जने के छोड़ द्या, छोड़ द्या जिज्जी, अब उनका अपने गलती के एहसास होइ गया बा, अब ऐसन गलती ना करिहैं जिज्जी, चाहे देख लिहो, अब कहियो ना करिहैं। अरे, अरे, अब कहियो न ऐसन गलती करब मोटकी, कहियो न करब। मारे हमार रीरिया तोड़ देहे, हम उठ नाय पावत हई। बहुत बढ़िया भा, बहुत बढ़िया भा निमहुर काटू, तोरे साथे ऐसे हमें 4 दिन पहिले करे के चाहत रहा, लेकिन हम नाहीं विश्वास करत रहे केहू के ऊपर। ऐ जा जिज्जी, जा, ऐसन नाय तोहका गुस्साए के चाही जिज्जी, ऐसन मार देहु बड़े जने क करिहाँ और हियाँ तोड़ देहु। अब चला उठावा बैठावा अब। उठाइब ना, बैठाइब इनका हम, इनका निमहुर काटू के हम उठाइब बैठाइब, इनके हम नौकर लाग हई। बलाए लइहें अपने माई का, उठइहें बैठइहें, एकरे सथवा घूमत रहें। जाए, जाते नहीं, अब हम रोकत ना है, जाए। ई तो तोहरे दोनों जने के कहे, तोहरे दोनों जने के कहे हम इनका छोड़ देहे, नाहीं तो इनका निमहुर काटू की आज हम जान लइ लेइत। इनका हम छोड़ब? इनका छोड़ब भगवती काटू का, महामाई उठा लइ जाए। इनका हम छोड़ब निमहुर काटू का? जाते न, ना जाए, जाए, इनके माई तो हइये हैं, अब इनका जाए, अब उठइहें बैठइहें इनके माई, का करे के बा। हाँ, तो वीडियो कैसे लाग भैया बाबू लोग, कमेंट कइके जरूर बताया। हाँ भैया बहिनी लोग, भैया बहिनी लोग कमेंट करब ना भूलत जाया और वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ दिहा। धन्यवाद, मिलित है फिर अगले नेक्स्ट वीडियो में।